का रे बे, हथवा छुअत है, दूर चल। हाँ, हाँ, ठीक, दूर चल। नाहीं त ना, गड़िए कल्लाए। हाँ, दूर रहो, दूर रहो। अच्छा, हाँ, तोहरे माल नाहीं है ना रे। अपने सब तीनों मिली रड़ुए यही। लेकिन एक बात बताई, पूरा माल है, चाहे जेकर माल रही होए, एकदम करिया करिया रही है। अरे भैंस है ससुर। हाँ, सारे तो आन्हर है ये यार, और तू एकदम पागल है ये यार। सारे नहीं जब एका दिखात ना, कैसे कह जा भैंस होए? ए देखा, हम चाहे देख पावत होई चाहे ना, लेकिन पता लगाए ली थे। केथा से? सूंघ के। बढ़िया सूंघत है। क्यों गाड़ी सूंघत है? आहा, एकदम ई तो आन्हर है एकदम। आहा, एकदम ई तो आन्हर है। गड़िया जिन का है, ऐसे बताओ तो इन्हें। हाँ, इशारा करता है, निकुरे सूंघता ना, बतावत तो है तो का। चल। हम इशारे करते हैं। अच्छा, इनका कौन गलती है, डायलॉग बताओ। हाँ, एकदम भाई, ना बताई, ना बताई, पूरा बताई पहले। हाँ, हाँ, तो आन्हर है। सुने, सुने, हाँ, लेकिन आप कहे जाए, थोड़ा बहुत की जान बीच में रहे, चल जाए, बना? हाँ। चले, हाँ, एकदम आन्हर। इसका तो ठीक है। अबे, कई मिनट बना होए विशाल ये वीडियो ने? रेडी। अच्छा, हाँ, तोहरे माल ना आई है ने? अपने सब तीनों मिली माल ना आई है, तीनों मिली रड़ुई है। हाँ, हाँ। लेकिन एक बात बताई, वही माल है, चाहे जेकर माल रही होए, एकदम करिया करिया रही है। ससुर भैंस रही। अरे ससुर भैंस रही हूँ। अरे भैंस रही। जल्दी आइए, ध्यान ना देना भैया। भैंस, भैंस रही बे। अरे ससुर भैंस रही हूँ। Ready, ready. अच्छा हाँ, तोहरे माल ना आई है ना, अपने सबके तीनों मिली के माल ना आई है, तीनों मिली रड़ुई यही। हाँ, हाँ। लेकिन एक बात बताई, रही माल है, चाहे जेकर माल रही हो, एकदम करिया करिया रही। अरे वो भैंस रही ससुर। ई तो आन्हर है ये है, अब तू सारे पागल है। जब ये आन्हर बात कैसे कह दिया भैंस रही होए? हे देखा, हमका भले ना दिखात है, लेकिन हम पता लगाए ली। कैसे? सूंघ के। अच्छा, का पेशेंट मारा रहा का? चाहे जैसे हम सूंघ के पता लगाई लेत होई, लगाई था बस। लगाई लेत होई। लगाई तो बस, चाहे चौथ होई। लगाई तो। ए, बोल, भैया। भैया यार, भैया, प्रणाम, हम पवन सिंह। मस्त। सरस भैया बोला। घमो ये सारे साला ना, नहाए के बाद बीच पतन देंगे मतुआन। घमो बहुत जोर है ना यार। बोले क्षमता ना है यार, बहुत घाम लागत है। समझ देंगे कोनो तोरे रात दो चार लाठी मार रहे, मर के रही। ऐसा होता रहता है, कोई बात नहीं। कैसे होता रहता है? मत कैसे बोल, मतलब लगता है इनको ना, लागत है काहे से 5-6 महीने में नहाएगा ये। कहना क्या चाहते हो? कहना हम यही चाहते हैं, बहुत घाम लग रहा है, यहाँ पे पानी लाया जाए, हम नहाएंगे। अरे वाह, तालाब है, नहाओ ना यार। कूद जा रे। कम बजट वाले पवन सिंह कहा था। का रे बे, हथवा छुअत है, दूर चल। हाँ, हाँ, ठीक बा, दूर चल। नाहीं त ना, गड़िए कल्लाए। हाँ, दूर रहो, दूर रहो। हे, अन्हरा जाता है क्या बे? हाँ यार। चल, चल, जल्दी, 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 चल, देखी थे। हाँ, अब आइंदा ऐसे केहू साथे करे जिन। तो हाँ, ठीक है ना, कर दे जा। तब छोड़ा इनका। आओ भैया, कह दिए। अरे, इधर आओ। कहाँ तू दौड़ दौड़ हो जाता है? कोशिश करने वालों को कभी हार नहीं होती। जान दे तू का करता, जोने फोकस करता है भैया। के? तू? लड़की जात रही, कहा था लड़की बड़ी हार्ड आती। ना यार, भाई हम देखे ना जानता, लड़की आवत रही, हम इनके कहे लड़की बड़ी हार्ड है। उ ध्यान न देव, ध्यान देव तो कहत बड़ा हरामी है ना। चली, रेडी? चली? हाँ, रेडी। बोल ना, रुको, फिर कट कर। भैया, अच्छे से करना, एक एक कट में करा का। कपड़ा माटी लगा दिखाता है। रेडी? नदी की गाड़ू हमका प्रपोज करबे? हमका प्रपोज करबे? हमका प्रपोज करबे? हमका प्रपोज करबे? हाँ? हाँ? अरे दीदी, हमें छोड़ दा, बहुत बड़ा भोसड़ी वाला है। हवाई करे। झांसी की रानी है वो। नहीं, नहीं भाई, ये बनावटी लागे तो। छाती के राज। सुनिए सर, देखिए। अरे बेटी, छोड़ ना, गलती हो गई। अरे बेटी, हम बहुत बड़ा भोसड़ी वाला हैं, हमें छोड़ दो। कहाँ यार, इससे ये का सुन ले, नहीं, नहीं, भाई। तू बनावटी लागत है। मतलब हमसे ये टमाटर मार तो फिर बोले लगा। तू तनी रोवे, एक्शन करा, मतलब एक्टिंग करा भाई, थोड़ा रोवे के, रोवा, मतलब कि हल्का रोवे के, मतलब एक्टिंग करा, तोको मारत है। हम ना करा। ओए, ओए।